सब दइया बड़के बप्पा, तोसे हम कहे रहन कि देखा बड़के बप्पा, हमसे बोझा ओझा न ढोवावा, हमरे शादी वादी की बातचीत चलत बाटे, शादी वादी हमार कायदे से होए दे तब बोझा ओझा ढोवाए। गेहूं ओहूं वाला काम तो हमेशा के रहत है। लेकिन तू अपने आगे और केहू बात कहाँ सुने वाला बाटा? मारा हमसे बोझा ढोवा ढोवाए हमार शकल करिया बनवाए के हमरे शादी के रिश्ता आखिर तोड़वाइन के रहा। हमें पूरा का पूरा यकीन रहा कि लड़की हमके पसंद कर लेत, काहे कि पहली बार जब हम सबे गए रहे ओके देखे तो एक बार हमके देख के मुस्कुरान रही। मारा बोझा ढोवा ढोवाए हमार शकल करिया बनवाए देहे, दोबारा गए देखे तो हमके रिजेक्ट कर देहे। आखिर कौन पुराने दुश्मनी बा तोहार, हमसे बतावा, हाँ? काहे तू जरत रहा था हमके देख देख? काहे तू हमसे गोहूं ढोवाया है? तोहरे चक्कर में, तोहरे चक्कर में इतना बढ़िया रिश्ता निकल गया हमरे हाथ से। ये जान लो कि इतना बढ़िया मेहरारू मिलत रही, पूरा का पूरा मामला तो एकदम बेकार कर दिया और कुछ ना। हमका पहले ई बताओ एक बात, अबहिने बूढ़ा के मरा जात बाटा का? अरे गेहूं ओहूं ढोवाई गवा बाटे, गेहूं ओहूं घरे आई गवा बा। अब जब गेहूं ओहूं रहबे न करे तो खाबा का? ई बतावा, न खाबा तो तू सरऊ वैसहू मर जाबा। अरे रिश्ता आज नाही तो कल तो मिलिन जाए, उहू से बढ़िया रिश्ता मिल जाए। तू रिश्ता के कहाँ टेंशन लेत बाटा? खाए पिए रहबा, शरीर तनिक तोहर बना रहे तो जौन रिश्ता वाले अइहैं, देखिहैं तकिहैं, कहिहैं, "हाँ भैया, लड़का खाते पीते घर का है, शरीर वरीर बनाया हुआ है।" और जब अपने न खाए रहबा, ऐसे लगी कि मानो कि पोलियो मार दिया है, तो जौन रिश्ता वाले अइहैं, कहिहैं, "सरवा अपना तो खाता ही ना बाटे, हम अपन बिटिया करब तो उहू के न खियाए, हमार बिटिया जौन हाथी नइया फूली बाटे, ई घरे कह दे तो एकदम टिटिहरी हो जाए, तब तो औरउ लोग के शादी करे तोहरे साथे।" अगर 1000-2000 रुपया खर्चा कर देहे होता, दो चार ठे मनई कर लेहे होता, तब गोहूं ढोवा जात और हम जौन करिया हो गई, हम इतना करियो ना भरा ही, हमार शादी वादी सब फिक्स हो गया रहत। लेकिन का बताए, तू 1000-2000 रुपया के चक्कर में ना मारा हमार शादी के रिश्ता तोड़वा दे और कुछ नहीं। मारत सरऊ बीसन लाठी और गिनब एक्कौ न, ज्यादा तहार जुबान चले तो बता दिया हमके, बड़ा शादी करे बिना पगला गया है। अब चाहे तू हमका मार डालो और चाहे हमार कत्ल कर डालो, लेकिन आज के बाद अब हम गेहूं ढोवे न जाब तो न जाब। बतावा, गेहूं के गेहूं ढोवाएन हमसे और साला एक हफ्ता तक लगातार हमसे भूसा ढोवाएन है। तोके कोनो बात समझ उमझ में आवत है कि नाय? हमरे उमर उमर के लइकन के पूरे के पूरे मिला के शादी हो गया, छोट छोट लइकन बच्चन हो गए और हम बतावा ऐसे कैसे अबे टहरत बाटी, 27 साल के हो गए। इतना दिन से हम फेयर लवली, क्रीम, पाउडर सब के सब लगाए के अपन चेहरा उज्जर हम करे रहन। हम सोचे शादी बियाह होए तो भैया चेहरा सब देखें कहिहैं हाँ लइकवा गोर बाटे, लेकिन मारा तू एक ही हफ्ता के अंदर हमार शकल एकदम भुकुंदर बना के रख दे और कुछ नहीं। अरे तू मनई ना, तू जल्लाद है, जल्लाद। देखा बड़के बापा, हम एक ही बात कहब, हमरे बाप के हिस्सा में जौन जौन जमीन आवत होई, हमें अलगिवाए दे, हम अपन अलगे रहब। अब जान लियो कि हम ई परिवार में हम रहिन न पाउब। अगर हमरे रहत भी जमीन के अगर बंटवारा के विषय में बात भई, जान लियो कलुआ तोके हम बांध के मारब, बता देत बाटी। सारे नहीं तो, एनही एक लड़का बाटन पूरे गांव में, जौन भूसा गेहूं ढोवत बाटन, और गांव में लड़का नाय बाटन। अरे जाके देखा, और गांव के लड़कवन के पूरा के पूरा मिला दिना के दिना भर खटत हन घाम में, 2-4 घंटा गेहूं धान ढोए लेहन तो करिया हो गन करिया, पहले बड़ा गोर रहन। सारे नहीं तो बुढ़ाए गवा बाटन, शादी बिना न छपटियात बाटन। अरे सुनो हमार बात सुनो, जौन लड़किया तोके रिजेक्ट करे से, अरे ओकर नसीब खराब रही होए। अरे उ गई तो गई, अरे सबर करो, उहू से बढ़िया लड़की तोहे मिले, हम ढूंढ के लियाउब। और रही बात जमीन के बंटवारा के, जब तक हम रहब तब तक ई जमीन के नाव तोहरे नाम न चढ़ पाए। ई जान लो जब हम मर जाब तब चढ़े तोहरे नाम। काहे कि हमार दादा रहन, जब तक उन रहन तब तक उन्हीं के नाम रही जमीन। ई जान लो जब उन मर गए तब तोहरे बाप के नाम और हमरे नाम चढ़ी रही। जब तोहर बाप मर गया तो हमरे नाम चढ़ गया, और जब हम मर गए तब तोहरे नाम चढ़े। ओकरे पहले जमीनी के हाथ न लगावे देब तोहके। अरे का बा भैया बनवारी, काहे तू कलुआ के ऊपर इतना तू गुस्सा उतारत बाटा सुबहिये सुबहिये? अरे का बताई प्रधान जी, ई सार जौन कलुआ बाटे, सुबह सुबह की चाहिन फाने बाटे, कहत बाटे कि तू हमके करिया करवा दे गेहूं ढोवा ढोवाए, हमार शादी रिजेक्ट करवा दे तू। बतावा, हम इनकर शादी हम रिजेक्ट करवा दे है? और कहत बाटे कि गेहूं सेहूं कटात रहा तो मनई के कटवा ले होता, हम गेहूं काटत काटत करिया हो गयो बाटी। अब बतावा, 20-25 साल से हम गेहूं हम सबे खुदे काटत बाटी। ई सरवा पता नहीं कहाँ से नवा नवा रिवाज फैल गयो, सब मनई के लेत बाटेन। पहिलवा तो 2-2, 3-3 बीघा तो अकेले गेहूं ऐसे कटाई जाए, तब तो केहू ना करिया होत रहन। 2-4 दिन गेहूं इनका काट लेहन, कहत बाटेन हम करिया हो गयो बाटी। अरे कल्लू भैया देखो, तू करिया ना भा है। अरे तू तो जन्म जाते ही करिया रहा, लेकिन ई बात हो कि जैसे धुपवा में थोड़ा बहुत कमवा करे तो कलरिया ता थोड़ा और नरम हो जाए, बाद में सही हो जाए। नहाबा धोबा, थोड़ा क्रीम पाउडर फिर लगौबा, सही हो जाए। अरे तू जौन करिया कहत बाटे, ई गलत बात हवे, तू तो करिया पहले से रहा। और एक बात यो जान लो कल्लू बेटा, ये जान लो अगर बहुत बढ़िया मेहरारू अगर लेते होबे ना, तो जान लो ओकर चौकीदारी तोहे करे के पड़ी, दिना के दिना भर रखवाली करे के पड़ी ओकर। इहे के मारी कही जात बाटे, जैसे तू बाटा तोहर कलर जैसे बा वही मेर हेरा, ज्यादा सुंदर के चक्कर में ना जा, नहीं तो पूरी जिंदगी भोगबे के जान ले। हाँ भैया कल्लू, ये जान लो बहुत सुंदर के चक्कर में मत जाओ। बहुत सुंदर के चक्कर में अगर जाओगे ना, जो बहुत सुंदर रहती हैं, बहुत घातक रहती हैं, पूरा जिंदगी भोगा डालेंगी तुमको। जिंदगी जान लो एकदम नरक की तरह बीती तोहार। यही के मारे कहत बाटे, जौन बा ठीक बाटे, अपन प्रेम से घर परिवार में रहो। और रही बात शादी बियाह के, शादी बियाह आज नहीं तो कल तो होगा ही।